कै तारीख की? आज 30 आटे, 32 तारीख ले ले। भाई, 32 तारीख का देबे तू। और पूरी गाड़ी ले चल गए? नाही, चक्को दूनो खोल के रखे ही। चक्कवा का पछवाड़ा में दाऊ हम? अरे बा, गड़िया मत दे। काहे गड़िया दी हो? पैसा लेबे अपन यार, और का? बात करा। का बा बे, चालू ना बे का? अरे चालू होइ गए होत तो बोलाइत ना। कितनी देर में चालू है? जाए क देर होत बे कि नहीं? अरे अब देखत ही होइ जे तो ज्यादा सही है। एक अब बेच के ना नून लइ ल्या, कम से कम दाल में डाला तो जाए। अब फालतू बोला ना, समझू कि नाहीं? तोरे बाप नहीं दे दे यहाँ बेच के नून लइ लेबे, खरीदे ही पैसा लगाइ के। हमार बाप दे होते ना, इस तरह भंगार होइ जात ना, हम फेंक दीत। अपने आप को फेंक दे, तू भंगार होइ गया। कौने कहती हम भंगार ही हैं? ज्यादा ना हमसे बहस ना करा, चुप मार के चल। अच्छा। जब देखा तब नहीं कतौ न कतौ तोहार जाइन के देर होत रहत है। काम से जाए, फालतू घूमे ना जाए तोरी के ना, ठीक बा? हाँ, बहुत काम से जा तू। पेट्रोल कबो डलाए बाटू? हाँ, हम पेट्रोल डलवाई तो जाई ना। तू कितना बिना बाटे फिर? अरे तो कमात तू अहा, हम थोड़ी ना कमात ही। तो काहे ना कमाते हैं? का सब दिन हमरे में भरोसे रहबे का? ई बताओ, तू बियाह केकरे भरोसे करे हा? तोरे भरोसे। हाँ, तो फिर जौन आटा हम तोरे भरोसे रहबे? ऐसे ना हो, ठीक बा? तब कैसे होत है? चल अच्छा, जा दूसरे मांग के लेके आओ, ठीक बा? ई ना बने तो। अरे दूसरे कैसे दाई ना देंगे, धरी ना बा सबके कि लइया भैया चलावा। एक दिन के बात होते, एक दिन रोज रोज साला ये नाटक रहत है। हाँ तो जानत बाटे रोज रोज के काम लागत तो ले ना सकते नहीं। नहीं, कहाँ से लाई ले, पैसवा रहत है हमरे लगा। जब कमावे तब रहे, ठीक बा? हाँ, ऐसे तो बताउती नहीं आज ऐसे तू। अच्छा जा जल्दी मांग के लेके आवा, ठीक बा? जा तू ही मांगे आवा। हम मांगे ना जाई दूसरे के, ठीक बा? हाँ तो हम जाई मांगे। हाँ, ताऊ से सहूरे बजाबे है ये। दिमाग खराब करे यहाँ। हमरे रानी गंदी होइ गया, चिंता लग गया है। ए भैया, ए यार बड़का भैया गाड़ी चाहिए यार उधार। भैया गाड़ी देखा था यार, बारिश भा, चेटम हम लगे पो। अरे यार हम लाओ पोंछ ओछ देते यार, ऐसी बात ना है ना यार, बहुत जरूरी है ना, जाए क्या है कतो। तोका जब देखा तब जरूरी रहत है। अरे तो यार हमका ना जरूरी, मतलब हमरे मेहररुआ के जरूरी है। हम कुछ ना जाने भैया, हम जाते गाड़ी पोंछ ओछ के हम जाते बाजार। अरे यार बाजार तू यार बाद में चला जा, लाओ हम पोंछत है यार, बाजार बाद में चला जाए यार भाई। देखा भाई गाड़ी तो देब, हाँ। लेकिन हम साथे चलब चलाए के। अरे नाही यार, हम अपना मेहरारू के लिए जाते, कैसे तू साथे चलबे? अरे तो यार तू चला, हम बीच में बैठ जाब। अरे नाही यार, तू बात करता है। ना तो एमू लावा, फिर ना लिया जाए, फिर रह दे। अरे यार उधार मांगत ही कौनो हुआ, एकदम से ना लइ जात ही। अरे तो देत तो है, मौत चलते साथे ना लिया चलता तो फिर जा। अरे तो यार साथे कहाँ तोका लिया, जब मान ला हम ससुरारिन जात होई तो? हमहू चला चलब ना। हाँ, चला चलबे। अब भौजिन तो लागे का रोक दीहे का? अरे यार भैया, दाईदा जानता है, मंगनीन मांगत है। अरे हम अपन न देब राम प्यारी। ए, मत कहे, पैसा दे पहले हमें। पैसा दे, एक हफ्ता दौड़े दौड़े तो आते चप्पल खियाई गया हमारे। अल्लाह ले आगा। अब ना आना कानी ना सुनब, तो पहले पैसा दे हमारे। अबहीं ना, ना। अबहीं ना, ना, कब देबे तो है? दे देब एक महीना बाद। एक महीना बाद? तो कम चूतिया लागत है का? फिर आज के तारीख की? आज 30 आटे, 32 तारीख ले ले। भाई, 32 तारीख का देबे तू? बताओ तो, पैसा लेके तो जइहे गोड़े हाथे गिरिए, लौटावे खोज तो नामे ना लेती। लौटाए देब का, तो एक काम लगाओ, लौटाए देब। काम ना, हमका अबहीं चाहिए। अबहीं ना, ना। हाँ, तो ठीक है, तो पैसा दे के औकात नहीं, नहीं, गाड़ी हम लइ जात है, आए। ए भैया, गाड़ी जिन लइ जा। जब तोरे पैसा है, तो आए, भाई के पैसा गाड़ी लइ जाए, आए। ए भैया, ए। हाँ। तो कितना उधरवा लीन है? 1000 रुपया लीन है, होइ गया एक हफ्ता, आवत आवत इनके खिए एक निकरती नहीं है। ए, चुप मारा यार, तू आपा 1000 रुपया ला यार, गाड़ी खड़ी करा, समझे कि नहीं? हाँ, तो हमारा पैसा दे, हमसे पैसा मतलब है अपने। ले, बात करे चला आया है यार तू। जा, पाई गया पैसा ना? हाँ, पाए तो गबे बे, बे। हाँ, निकल ला अब चुपचाप। अब चला जा, ढेर के टर्रा जिन, अगर अब दुआरे दिखाई गया पैसा मांगे ना, ठिकाए ना। अरे यार भैया, तोका ना जानत रहे यार कि हमार तू इतना मदद करबे। ए भैया। हम तोका गाड़ी ना देत रहे, हमका माफ कर दे, गाड़ी तो लइ जा यार। हाँ, तो गाड़ी लइ जात ही यार, लेकिन उधार ना लइ जात ही। तो? ई जौन पैसा दइ कुल लइ जात हन, वह पैसा दइ के अब हम लइके जात ही। अब तू हमार पैसा देबा तो गाड़ी पउब्या, समझा? अरे यार चाबी भैया। लावा। ऐसे जिन करा भैया। अरे ऐसे का यार, 1000 गाड़ी खरीदे ही यार। हटा। अरे बिगड़ा जाए यार भैया। चाबी लाओ पहले, बिगड़ा जाए चाहे जौन हो, चाबी लाओ। चला ठीक है, फिर कतौ जाए जिन, हम आउब वहीं हेर हार के 1000 लेके, हाँ? हमका 1000 चाही। अब हमारा काम निकल गया है। हमारे राम प्यारी है का बहुत संभाल के रखे हैं। अरे राम प्यारी यार, तो हम एका जौन कहो, एका लकवा काम करत है। लकवा जब पैसा हो तो बनवाए ना ली, तो स्टार्ट करा हो ये। यार, ऑटोमेटिक है का? कहाँ होती है बे? हाँ यार, चल भैया, 1000 रुपया ले आए। का हो, खराब तो नाहीं बा? नाही, खराब ना है। वजन आम कराता ज्यादा तू। हाँ, हो गया। चल त 1000 रुपया लेके आया। ठीक है। ए लौंडे, अंधरा ना कैसे लड़त है? कुछ ना, का बाबू? ओ, चला गाड़ी ले ले, चला गड़वारा, चला गया सामान लावे क्या? कौन सामान लगबे? अरे, अरे पंखा लेवइया है। बाबू हो। हाँ। हम कहत रहे साइकिल लेके चला जाते, लेके चला के। काहे? गड़िया ला लेता, जल्दी हो जाता है। बाबू, गड़िया तो लफड़ा है। अरे, कौन लफड़ा हो गया? बाबू, गड़िया ना है ना भाई, लेके चला गए ना कि नहीं? लेके चला, अरे, क्या लेके बताओ बे? एक दिन सुधार ले रहे 1000 रुपया। हाँ। तो यार हम तगादा मारे। अब भाई? हाँ, ओकरे बाद हमरे लगे रहन ना। हाँ। एक दिन वो आ रहन मांगे, मच्छर। गाड़ी मांगे आ रहन। अच्छा। उनके मेहरारू को तो जात। हाँ। तो हम वो पैसो दे के गाड़ी लेके चला गए। और पूरी गाड़ी लेके चला गए? नाही, चक्को दुनो खोल के रखे। चक्कवा का पछवाड़ा में डाउब हम? वैसे पूछते हैं, गड़िया पूरी लेके गए का, हमें चक्को रखे रहा और आधी लेके गई है। बोला, "हाँ यार।" अरे तो यार बताओ हो तो हमका, तू हमका काहे ना बताओ? उनका पैसा मोहे झरिया दी हम, मोहे मारी जाएगी हम। कहाँ रहा तू? ए हो, ये तो हमारे अब साइकिल से चली उतनी दूरी हम। वो तो हमहू जानता है बाबू, तू तो चड्डिया में झरिया देबे तब 20,000 गिर जाए। तब का जानता है तू? बोला, एक आखर बतावे नहीं पाया तू हमका। तो दे फिर जान, फिर जाई लेके आई छोड़ाई की। छोड़ाई के। अबे गाना होई। पैसा भी ना मरत यह तू। दे रहा ओकरा, मुख 10-20 हजार रखे रहा ओकरे। अरे तो का पहले न बोल दे चाही कि पैसा रुक जा। सब दे जाए से। 1000 उनका दे दे, जो 150 बचे ओकर पेट्रोल डाल ले। अब उड़ाए फुड़ाए भी नहीं, हम बता देते हैं। नहीं, आवत है, चलबट बजरिए ना। हाँ। हाँ, लइके आवत है, चला। जल्दी आवा। अरे अबू, अब गाड़ी मांग के लाए, तब घुसुरी रहबू ही घरे में। मंगनी गाड़ी मंगवाई है, जब देखा तब। का ऐसे सहूरे रहा, जब बनवा ना पावे, दूसरे गाड़ी मंगवे है ये। अरे वैसे ना मिल गया है, तू बात करती है, बैठा। तो कैसे मिली से? चोरा लाया का? हाँ, चोर तो दिखाते ही। ए बा, ए बा, गड़िया मत दे। का है गड़िया दी हो? पैसा लेबे अपन यार, और का? बात करा फोन में, ले। यार, ऐसा करा यार, रखे रहो यार अपन यार, पैसो यार, लौट के आए, फिर हमका 100 कमाई दे दे। अरे यार, हमरे बाबू जात हैं गड़वारा बाजार सामान खरीदे, पंखा उंखा। तो नहीं पैसो देने। अरे तो यार, अब हने लेके आवे के रहा ना, लौट आ हो तो लौट आ। तू तो जानत ही ना कि चला ठीक है अब। उतरा तो तोका हम बताई। का बतौबो तो? जानता है, 10-20 हजार हमरे बाबू चड्ढो में लहरा दो, तो मौके पर रहन ना, ना मुँह पे मार दी तू लगते। अरे मारे बाटा मुँह ननुआ इस पर ये रहन गोड़ हाथ गिरत रहे, बताए बैठा, निकला ही है, चला, मोर ना सन का बा। इतना पैसा ताव देखा ओकरा तो बनवाए ले अपन गाड़ी, ठीक है, जौन कबाड़ रखे रहे। हाँ, बनवा तो लेबे करब, जान जान ना बनवाओ तो मेहरारू के ज्यादा घुमावे पड़े, समझा कि नहीं? तो जानते हैं, पेट्रोल लागे, कंजूस तो है ना। नहीं। नहीं का पता ना हमका, बोतल में लाके रखा है आधा लीटर, जब जाए खुद तो डाला था ना, कहा तेल ना है। अरे चला, तू जा, अपन काम करा। चला अब, बैठा आराम से। कहाँ चली? अरे लौट चला, अब का हुआ, पैदल जाबू का? बेइज्जती ना हमार बहुत अच्छी तरीके करे जानत है तू। कवन बेइज्जती हम करते, बहुत चली आया बतावे। गाड़ी बैठे किन उतरवाए दे हा? अरे अब 1000 रुपये देख ला रहे, अब ओकर होई गए 1000 लाख दे दीस तो का करी अब हम? कहाँ से पैसो पाए रहे? अरे वो पाए के रहे ऐसे, वो जानती है कि ना? कतवा गोल्लक ना फोड़ डाया? वह फोड़ल रहे।